चलत बाटी, 400 रुपये पाए है साइकिल बेच के बाबू के। सारे के एकदम लेब 200 रुपये, एकदम टनाटन रसगुल्ला। सड़ुआइनी बिदे ले चलब चाउमीन, छोला, फुलकी। भले जेबा में एको पैसे न बचे, बाबू पता न पहिए कबड़ियो आपन साइकिल लेके चला गए हो। लंठुआ, सबके गोरू कुल हौदी क होइ गएन और अबे हमार गोरू खूंटे के परा हन, हौदी के नाई भएन। इनका ससुर के ना लपेटुआ, हौदी पानी करे कितना जूनित है, ससुर सोवत होइहें के जान। अबे दुपहरिये मनावत होइहें, अबे ते साँझ भा ना आइब्या। ए लपेटुआ, ये पानी बोनी में हम बुढ़वाई दाएं, पता न कितना जाए हौदी पानी करे बे, छटक गिरी परी है, हाथ गोड़ टूटे तबो ससुर एक लोटा पानी न देंगे। का बाबू, पड़उवन किनार आजु पों पों फानी बाटा। ओहो, कहाँ बड़ी सजी उजी है वो? कतौ जवाइब का? ए बाबू हो, कहत रहे ना, अबही के सढ़ुआइन फोन केहे रहे ना, कहा जीजा आवत नाय बाटा, सब आए बाटे, निक नाय लागत बिने तोहरे, तो जाए के उहे ससुररिये है, जाए के बाटे, तो कहत रहे बाबू ना। हाँ, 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 तो जाते न के रोके बा, उ तो भाई अब जाए दे रे, अबे राखी बा एक हफ्ता, और अब आज पहुँच के जाऊँ भाई, देखा धान सान निरियावे के होए के जान, जा, यही तो हम कहीं लेबै, बाटी ही रे नहा। बाबू हो, कहत रहे ना कि 500 रुपये दे देता, तब जाइत, ना तब मिठाई उठाई देख, ले जा। पैसे वैसे देब ना, पैसे देख हमरे लगे बा ना। अब बाबू कुल साढ़ू लोग जुटा होइहें, बढ़िया बढ़िया मिठाई लेके होइहें, राखी लेके जइहें, हमरे जेब में एको रुपये बटबे ना के, तो हम कैसे जाए ससुरारी? कहत है 500 रुपये दे देत, ना सुनात बा। तो ससुर जाए कमा, कमावा धमावा हइये ने, बुढ़वाए जान पाऊ कितना संभरिहें। अब अजुए राखी जाए ससुरारी, त आज कहाँ से कमाए लेबै? हाँ, तो ओका पहिले सोच ले होता, जब कहे भैया पढ़ लिख ला, चार पैसे कमाबा, तो नाय समझ में आए। कहत है बाबू। देखा, देखा, सेफला जिन हमरे लगे जानू, जेबा मा हाथ डारत हऊ जवन। ए, देख पैसे वैसे देब ना, पेंसिल हम निकाले नाई बाटी, पेंसिल नाई आई बे। खाली 500 रुपये बाबू दे दे, बस 500 रुपये। नाई पैसे नाई बे लगे जाने, पैसे वैसे ना दे। देखा, जेबवा में कहाँ से वो डारत है? धरे था पैसवा, कहत है 500 दे दे, जाब ससुरारी दे, ना सुना। कोपरिये लेबे, लेबे कोपरिये दे क्या? का करब कोपरिये? कोपरिये का कर? तो पैसवा का कर? पैसे नाई बे। रची हमें आराम करे दे और हौदी पानी करे बस ससुर। अब इतना बढ़िया कपड़ा सपड़ा पहिरे, देखत, अब बढ़िया बंगला झारे बाटी, सेंट मारे बाटी, जाए अब हौदी पानी करे। बंगली झारे है और सेंटा मारे है ना, जाए कुल निकार के हौदी पानी करे ना, अगर जाए खुद भाई जा अपन जुगाड़ उगाड़ कर जा, पैसे हम देब ना। ए बाबू, 500 रुपये दे दे खाली बस। देख, पैसे हम एको देब ना, और देख, जाए खुद अपन व्यवस्था कर ले, पहले जे हौदी पानी कैल जाने। हौदी पानी कैले तो कुल क्रिज खराब ना हो जाए। हम ना जानी हौदी पानी कैले, और हम जात है रची खेत देखे चला पे, धान देखे घास कुल होइ गयो निरियावे के बाद, और घर दुआर रची लखत रहे। दे दे तन पैसवा। हट, पैसवा दे दे, जे हौदी पानी कर, गोरू हटाओ, हौदी लेकर आओ, हम जाते खेते में जाने। समझ काई दे। का भाई बाबू, 500 रुपये दे दे, तो बाबू सुनात ना है। कोई कुछ सड़ुआई ना है, वही एकदम तो सजी बज के राखी बांध है। और हमार वही मेहरारू परी बाटे, फोन करत बस, "बा, जल्दी से आवा, जल्दी से आवा, पैसे वैसे लेके, एको रुपये देत ना है।" चलता ही कौनो जुगाड़ लगाए, दिन को तगड़ा जुगाड़। कवन दिमाग लगाई जरवा, समझ में नाई आवत बा, कवन दिमाग लगाई। दिमाग लगाई दे तगड़ा। ई बाबू के साइकिलिये सारे के ले चल के जुआड़ बनाई देत बाटी साइकिलिये के। चलत बाटी सारे के ससुरवारी जाब जरूर, चाहे जवन होइ जाए। केहू क बा हो बिचार, टूटा फूटा कबाड़ सबाड़ आई बाटे कबाड़ी वाला। सरवा मेहरारू कहे रहे ससुरारी चलै के राखी बान्है, तवन अबे आज तक बोहनिये नाहीं आवे, सरवा जाइन पाइब का। केहू क बा हो टूटा फूटा कबाड़ सबाड़ बेचे या। ए भैया, कबाड़ी? आय? कबाड़ खरीदत है? राजू, कबाड़ी है त और का लेब? हम कहत है हमार साइकिलिया लेबा? साइकिलिया? ले लेबै। ले लेबा? हाँ। ऐसन बाजार हमें बहुत जरूरी काम, पैसे के जाना। हमरे बाबू के पेट झरत बाटे और बहुत जरूरी काम बा भाई। एक काम करता, कितना देबा एकर? एकर ज्यादा ना, 300 रुपये बा। 300 यार, जिन दे आजू, ये हमरे बाबू के बियाहे के साइकिल है भाई, कम से कम 1000 रुपये दे जाना कबाड़ी। चाहे बियाहे के साइकिल हो, चाहे जेथा कोई, 300 रुपये ज्यादा न दे, देखा भाई। अरे राजू, एकर पहले फ्रेम देखत बाटा, रिम देखत बाटा, कितना मोट मोट बाटे भाई। अरे मोट मोट बाटे, त हम का करे? 300 रुपये देब, उससे ज्यादा न देब भाई। देखा, 300 ना भाई, 1000 रुपये देत कबाड़ी जाना। 1000 ना भाई, चला 400 ले ले। अरे यार, 400 रुपये कहा था, 1000 रुपये त बनाए बाटा आला बाला। हैं, 400 रुपये में देख खोद ना, हम जात है। अरे यार, 1000 दे कबाड़ी भैया, जान था बहुत जरूरी काम, हमरे बाबू के राजू पेट झरत बाट, उनका दवाई देवावे। जा, 1000 बेचा, हम चलत है। अरे यार, 1000, 400 रुपये के। ए कबाड़ी भैया, यहाँ आवा भाई। तू तो यार लाकत खिसिया जात है यार भैया। हाँ, असल में सुबेरे पहुँचने हमने लाग क्रोध हमरे, एक नाते गुस्सा आई के। अरे तो यार, गुस्सा के कौनो सौदो लेबो तो ओकर आधा दाम लगाउबे। तो राजू, मूड़ पिरियाई लागत है। मूड़ पिरियाई, हम कहत भाई 800 रुपये दे दे यार। फिर राजू ये बतला था, 400 देब ना तो का फिर जाई। यार, अच्छा, द चार ऐसे भाई। हाँ, ज्यादा हमसे मोल भाव ना है। जो राजू, मेहरारू को मारी और पठाएब का आज? हला। का तै 100 रुपये और दे देता। नहीं राजू, छोड़ो साइकिल। लेकिन ए भाई जाना, हाँ? ऐसे ऐसे जाए भाई, ऐसे जिन जाए राजू, रास्ता हमारा एक ही सही बा। अच्छा, ऐसे जाए, देखा जाना, हाँ। जल्दी जल्दी लेके चला जा जाना। तुरंत ही जाब। जा भाई, चल भाई। धान त ऐसा एकदम नंबर एक भा बा, हरियर कचर एकदम भा सरवा। यह लिलगाय से बचावे के परे, तार ओर त घेर दे है, देखा लिलगाय से बड़ा बचाए के राख परत है। चला जना दवाई छिड़क दे रहे, घास त बहुत नाई भई बा, ना बुढ़ाई दाई हमें निरियावे के परत। एक तो चंठुआ है, सुनत न। देखा कौ लागत के भैंस हलाई देब एमे। कितना सवाचा भाई ये, देखा बचा रहा रोडे का आरी ब्या हलाई देइहैं, रज खा के ना रहिहैं। एक काम करियो, चली देखी हौदी पानी केस कि नाई हो। ओकर धरे नशा चापे ससुरारी के। चली देखी, नाई त हमाही करे के परे, साँझ होत बा एकदम। ए लड़के, सुन, सुन, सुन। का कहाँ बा? घर परे तोरा? तो हम तोसे कौन लेन देन हमरे घर बा? लेन देन ना ससुर, साइकिल के करे चीन्हे था? ए, चीन्हे काहे ना है, हमार साइकिल है। ए राजू, साइकिलिया हमारे कहाँ से पाए, पहले बता। हमरा आज खदीरे है जाना, हम कबाड़ी है। कबाड़िया खरीदे? हाँ। कितना में खरीदे है? 400 में। ओहो, का चंठुआ सारे के ना कहो बतावा, बुढ़ऊ हमरे इतना प्यार साइकिल हमें देहे रहने का हमरे बियाह में, वो सब 400 रुपये में बेच देहन करे, इतना ससुरारी के नशा धरे बा, जइया सड़ुआइनी से मिले और साइकिल बेच देहन। हाँ, वो तो कहन कि हमरे बाप पेट पिरियाता है, बिने पेट पिरियाता है? दवाई ले भी साइकिल तो बेचत ससुर है। हमें रोगी बनोसा ने, काम करा भाई, चला हम तुम्हें घरे पैसे देत है, साइकिल लेकिन ले चला भाई, जाना है। चला ठीक, लेकिन दिए जरूर। इन्हें आज चलता है, इतना कुटवान कुटब ना, अबे ससुरारी जाए नहीं पाइए और इन्हें जाओ न देबे। चला भाई। एक कौन और घरा बा? ए रे बा भाई, चला। तारा झूठे मड़वाए थे। चला। चलत बाटी, 400 रुपये पाए है साइकिल बेच के बाबू के। सारे के एकदम लेब 200 रुपये, एकदम टनाटन रसगुल्ला। सड़ुआइन दीदी के ले चलब चाउमीन, छोला, फुलकी। भले जेबा में एक्कौ पैसे न बचे, बाबू पता न पइहें कबड़ियो आपन साइकिल लेके चला गए हो। अरे, ई तो बाबू अउर कबड़िया दुनो सथवइ आवत बाटेन। लागत छोलहा परस बाबू आवत रहेन, कबड़िया बिजली के का बताइ दिए होए कि बाबू को बेचेन साइकिल। एक काम करी, पहिले चलि के तो ढुकुर लेई, बाबू चला जइहें हर ओर, तब हम जाब ससुरारी। चल। आओ भाई कबाड़ी, आओ भाई, तू साइकिल दा भाई, पैसे ला। रच के जल्दी पैसो दा। ए चंटुआ, चंटुआ, कहो, कहाँ गा, देखात ना भैया। ससुररियत ना चला का? अगर गा होत डगरी मिले ही होत। एक काम करा भाई कबाड़ी, तू ही रहा, हम घर में देख के आवत है, जाने। पैसे जल्दी की। हाँ यार, देत है। चली बा, ढुकुर लेई ना है बाबू, बा, ये देख चपबौ करिए, कहाँ ढुकुली कुल उड़ासे पड़ासे यार, ये सारे तक थक तरे हम जाए ना, धाई चपिए बाबू आ जाए। चंटुआ, कहाँ गए? घर में तो ना बैठे। इनका आज मिल जाते ना, वो पिटान पीटित ना। बाबू आए घर में बोलाउत बाटे नहीं में, जना हमें देखत ना है, हम तक तक तरे है। अब बुलावत बुलावत चलत बाबू, जा भाग जा बाबू, बहरे चलत बाबू। देखा यूं ना बाटे, ए, जितना ही खिसियावत है ना, अगर मिल जाइए ना, वो मरान मारना हग देंगे चड्डी चड्डी में। देखा, सिरप लिया रहे पिए बदे, तो ये डकवन गिरिया देस, कमान ये गिरिया देस। ओहो, या बाट्या, यार निकल, निकल, निकल। हाँ? का बताई बाबू ना, हमार पेट चोकत रहा बाबू, रात में तक तक तरे रहे। हाँ, योगा करत रहे ना। चल, चल बाहर चल। साइकिल बेचबा तू ससुर? जोगाए के हम रखे रहे, साइकिल बेचबा? हाँ? चला। अरे बाबू, हम साइकिल ना बेचे के, चुरा ले गयो। अरे हम जानत है, तू चला बाहर हुआ। चला। जाए दे बाबू। ए राजू, का कब्बा से घरा में करता लागा, सोच नाई गए का। चलता है यहाँ खटिए भोई बैठे भाई, कब साइकिल बैठे बैठे सारे चूत और फिर आए ले आए। चलता ही बैठे। सरवा खड़े बैठे बैठे जीव भी आइगे। ए दादा, आवा जल्दी ना, तब साइकिल लग चला जाब ना, तब फिर कहबा कि ओ बियाह साइकिल ये हमरे लग चला गए। दादा, एक तो सुनता हूँ ना बाटे न। अउबा जल्दी। बाबू, बाबू, गलती हो गई हमसे। राजे, राजे, राजे। आवा हो दादा जल्दी राजू। पैसे दे इनकर, पैसे दे। के पैसे? हाँ। का दाई बाबू ना, ये साइकिल चुराए के लेके गए ना, बेचे बाचे ना आए हैं ये बाबू। बतावा दादा, अगर चुराए हो साइकिल ये, तोर ही हम लौट काइत, बतावा लौट काइत। ए बाबू, हम कान पकड़त है बाबू, बेचे ना आए। 400 रुपये के बेचे है साइकिल। हाँ, 400। पैसे दे, कहाँ बा पैसे? पैसे ना है बाबू, बेचे ना है बाटी, कसम से कहत है बाबू, कान पकड़त है। हमार पैसे तब जाए। कहाँ से आया? लो पकड़ा तू भाई अपन पैसे। कहाँ से आया? अब तू ससुरारी न जाब अपने। हौदी पानी कह रहे रे, कह करे ना। जात रहे ससुरारी। हम चलता है दादा। गोरू में झुरुआत है ना, और अपने गाड़ियल खा लिए ससुरारी डगरिया ये साइकिल बेच के। अब तोरे गाड़ी पीछे लाग रहा, तोहे कतौ डोले के ना आइबे, तू कतौ जाबा ना। अब चला हौदी पानी करा और जाके रोज साँझे सवेरे धान रखा, लिलगा, सिलगा, जाने? का दे बाबू, 500 रुपये दे, चला जाए तो। अब एकदम न दे पैसे, अब एकदम न दे। बाबू, हमरे साढ़ू सढ़ुआइन सब आए बाटे, फोन करे रहे, कहाँ जल्दी के पैसे भेज दे, वो अपन राखियों के भी बांध ले, तो ना जाए को सढ़ुआइन से मिली है, सराजे से मिली है, ससुर। वह पैसवा बाबू हमें दे देता ना। हट, पैसे ले, अब चलते हैं। एक काम कर, अब कबाड़ी भाई, तू हाँ, जा, चलते हैं। राम राम, राम राम। तब चलते हैं हौदी पानी पे। चल, एक कुल यार, चल।